और जवन लड़की नीक नीक ब्याहे में है, इन्हीं का देखे, यही मारे निकुल आ जाते हैं, दिया बनावत हैं। जाओ, बर्बाद होइ गयो, और का बताई तुमका। का भा? सुधर जाओ, और नहीं पता चली सदिया तक भैया हैं कि नहीं है, पता नहीं। या बना जाता सलमान खान। सलमान खान का? तुमका बताए थे भैया, हाँ एक भैया। जने हमरे दोस्त हैं गौवा के, वह तुम्हें बताए थे अपन शरीर बनावे के चक्कर में यतना डंड मारिन, यतना डंड मारिन कि बिल्कुल बताए थे तुका झुराए के कांटा होइ गया एकदम भैया, बिल्कुल तितिहरी घतन। सभे मोटात है, दुबरात है। जाना नहीं हो। मैं कहत रहे कि जतने हमार देहिया बनी हैंडसम देखबे, वतने लड़किये हमरे ऊपर मरिहैं। अब मरे के का तुम्हें बताई थे आजकल, ए हे, देख लेबो ना। बटुरी। ए, ये कुल घुसरा। अब ऐसा बिल्कुल एकदम जान पड़ता कि कहाँ का 80 साल का आएंगे। अब उन्हें हम कही कि भैया रे, डंड मारती तो कौनो बात नहीं, जस खान पियन है, तस कर, लेकिन वह कहा नहीं, एक दिन हमहू देखो सलमान खान जैसन बॉडी बनाए, सलमान खान जैसन। सलमान खान। तब अब सलमान खान बना घूमत हैं, तुम्हें बताए थे उनका, उनका ये ऐसे रह के कुछ दिन ना, तो खटिया पे लदा ऐसे बटुरी ही है वो। खटिया परा रही है, हाथ गोड़ काम ही ना करी। भैया देखो, जस खानगी है, तैसे ओकरे के चाहिए। उन्हें कहा, जान तो का, जब समझाई कि भैया रे का करे मारती। दिन भर डंड करिए, रात के कुश्ती करिए घर में, तो और का होई? कुश्ती नहीं। अरे बिल्कुल गल का अचार होइगा, गल का अचार होइगा। और अचार ना हुआ, डंड मारत तो कोनो बात नहीं, थोड़े बहुत हुआ। सारी रतिया तुम्हें बताई थे, ऐसे मोबाइलिया लगाए कनवा। का करा करत है दादा? हेलो, हाँ डार्लिंग, के? फलानी? अच्छा, फिर जैसे 10 मिनट 15 बीती, हेलो, हाँ डार्लिंग, के? धमाकी? ना जानी कितने ओकरे जान पहचान। अरे क्या जानी कौने कौने लौंडिया से बतुआत है यार। तो उस बन गया, वो है, राजा बन गया। तुम्हें बताई थे, अब तुम्हें दिखाई दिया अब ना। चलो मिलाए लो भैया। वही कहा था कि हमार देहिए देख के तमाम जनी खुदकुशी कैली, हम कहीं खुदकुशी नहीं, उनका देख के डेराए ना भाग जाए तो कही। उनके दहिया बचलो। अरे, देख के तुम्हें बताए थे, अब देखियो, अघाई जाबो तू। एक, दुई, कि हमरे साली के है शादी, और सब अइहैं भैया, खाली हमहीं के देखिहैं। एक मारे कसरत उसरत के बॉडिया वॉडिया बनाए ली हम। ओ, एक, दुई, तुम्हार गठिया फूटा था, वो करी था, तब अच्छा कुल चुंगरा लागत है नहीं। जतना जने अइहैं बियाह हमरे साली के ना, सबके सब हमें खाली देखिहैं। यही मेरा मुखी बोली बनाई गया भाई, सबके सब हमें देखा है। हाँ, जतना लड़की हैं, सबके सब हमें देखिहैं। अरे यार। No, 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 no. या देखो, अरे, सुनील। ये नहीं होए भैया। का हाल है दोस्त, का हाल है? या, निकुला जाते रहे भैया। तो यार दोस्त होत ही, देखो इनका, हैं? निकुला जात, का करत तू, हम निकुला जात ए दोस्त, देखो हमार बढ़िया बना था। एकदम। का भाषा का हो? बाहुबली बढ़िया, लागत हो। बढ़िया बने थे। हाँ। अरे तुहका, एका जान लो, कुछ दिन में तुहका अगर देख ली कोई ना रात बिरात, तो देख के तुका डर के मारे भाग जाए, एका जान लो, बढ़िया नहीं बनत है। हाँ। तू अपने हाथे अपन शरीर बर्बाद किया दे तो भैया। ई का? ई का? मने तू कौने चीज खाती का देहिया का करे बनाई, कवन, ई का होई, का रहे, का होई? या पहले देखो, या घुट्टी दे निकला, या। या, बस वह निकाले। या देखो निकला। नहीं निकाले रहो। और पेटवा हमार सिक्स पैक है, मतलब देख लीजिए। Six pack. पेटवा घुसरा है, सिनेमा सिक्स पैक बनाए घूमत। तू है? ई का करे बनाओ तो कौने चीज? अरे, ये हमरी साली की शादी है ससुराल हमरे। का है तोरे साली के शादी? हाँ, तो शादी है इनके। बहुत, बहुत नीक नीक लड़की आई है ना, तो आई है सबे तो हम ही देखिए, यही सुनियो, इनके साली के शादी है, और जवन लड़की नीक नीक ब्याहे में है, इन्हीं का देखे, यही मारे निकुल आ जाते हैं, दिया बनावत हैं। जाओ, बर्बाद हो गयो, और का बताई तुमका। का? सुधर जाओ, और नहीं पता चली सदिया तक भैया हैं कि नहीं है, पता नहीं। या बना जाता सलमान खान। सलमान खान का? बना रहा बॉडी। देख लियो, देख लियो। रफ्तारन चलत है आजकल। इन्हें बताई थे, ई देहिया तू का अब भाई? सुना, तू चले के हमरे साली ससुराल। अरे हम का करे जाबे तो साली ससुराल हुआ, तू का जाबे बेइज्जती कराए, हुआ ले जाइए, जेका देखबे कहीं ये इनके दोस्त हुए, हम बर्बाद होबे कि नहीं, हम तो देखिए। एक तो हम चश्मा मंगवाने काला काला ऑर्डर पे ही हैं। हमरे सतवा लावा तो दो चार लड़की अगर आई जी हमरे अंडर में ही, तो एक लड़की तुम्हें फेंक नहीं, हम में नहीं चाहे लड़की भैया, हम हाथ जोड़ी गोड़े गिरी, तोहार तू जौन लबर झबर करे के चक्कर में रहा तो तुमका मुबारक हो, जाओ। अरे दुनिया दादा मरा था वहीं पे यहाँ, तू कहा तो हमें ना चाहिए, ये का है? नहीं तो हमें भैया भगवान हमें हम का करे, जहिया हमार शादी बियाह होइ जाई, हमार मेहरारू लड़की आ जाए, तो हम उन पर खुश रहब। हम यार वार लबर लबर नाई मारित है, जाजे मुँह 50 जगह नाई मारित है, हम तो समझियो? चाहित है दादा कि कितना एक्स्ट्रा हमें मिल जाए, कितना एक्स्ट्रा मिल जाए, हमार देह टूट जाए। हाँ, तो टूटी, नहीं, नहीं, टूटी रही तो। हाँ। सब दिन टूटी बस। यही मारे तो हम जिम करी थी कि ताकि कितना लड़की आ जाए, हमें खरोच ना आ पावे। चलो घरे चलो, कुछ खाओ पियो, नहीं जिम में पता चली कि चलो, बादाम रब का प्यारा होइ गए नहीं मैं। जिम करत है, आए है बड़की।